रक्षाबंधन आइ गइली, जाई अपने भइया के रक्षाबंधन बान्हि आइली। अउ हमरे तीन भौजाई ही, अउ हर बाजी यक्कै मइहाँ कुल दइ देत ही मेरइ के, तनिक तुनिक जौन देक रहत है। आपसी यही मेर के ना करबै, अबकी सबके अलग अलग नेग लेबै, अइसन कुछ करबै कि सबका अलग अलग नेग देक परै। बताओ बहिनी, अरे हम तीन भाई के रक्षाबंधन बन्हली, तो हमार तीनों भौजाई ना यक्के में दइ देली, हमार भरतियो नाय लौटली। मिठाई लइके जाइली अउर रक्षाबंधन लइके जाली, अउर भरतियो नाय हमार लौटली। अब अइसन कुछ करम करब कि तीनों जन से अलग अलग रक्षाबंधन बन्हाई लेब। अब जाइली अपने नैहरे, अउर तीनों जन मा अइसन लगाइब, अइसन लगाइब, बझाइ दियब कि सब बाँट के अलान होइ जइहें। अब जब अलान होइ जइहें, तो हम्मे अलग अलग सभे नेग दिहैं। अब यह हुसियारी करब, इनके सबके एतना जमत है कि हमरे नाय बर्दाश्त होत है। हम्मे यक्के में बर बिदाई देत ही सभे। 10 रुपया दइ दिहें, कहिहें हम सबके होइ गवा। अउर जब अलग अलग रही, तब सभे अपन अलग अलग दिहैं। भइया बाबू, वीडियो पूरा देखियो, आधा ना छोड़ो, बहुत मजेदार वीडियो है। अब जाइत हन अपने नैहरे, देखो अपने भौजी मा कैसा लाग बझाग लगाइत हन। अब सब देख लिहो भइया, छोड़ियो ना, रक्षाबंधन के वीडियो बनाएन है बहुत मेहनत से। अब जाइत हन तीनों भौजाई में यही मेर झगड़ा लगाइब कि सबके खाब पियब दुश्वार होइ जाए, उठब बैठब दुश्वार होइ जाए, सब अलग होइ जइहैं, एकमो ना रह पइहैं, सबका अलग कराए के तब्बे लौट के आइब। अगर अपने तीनों भौजाइन कहिया अलग ना कराए दिहन झगड़ा लगाए के, तो हमार नाम मोटका नहीं। अउर बिना अलग कराए दिहे हम नैहरे से लौटब नाय, लौट नाय सकित हन जब तक हमार तीनों भौजाई अलग ना होइ जइहें तब तक। देख लिहो चाहे, चेलन दीत है सबका। भौजी नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। अउर हाल चाल कहा बच्ची? आओ, आओ, बैठो, बैठो, बैठो। तब बहिनी, अउर हाल चाल कहो? आवे मा कौनो दिक्कत परेशानी तो नाई भवा? नाई भौजी, कौनो दिक्कत परेशानी ना है। अउर सब हाल चाल कहो, भइया कहाँ गए? अरे बहिनी, सब ठीक है। अउर तोहार भइया तनी खेते गए रहे, कुल साँड़ बहल्ला बहुत धनवा चरत है, तो वहीं गए रहे, देखा अब आवत हैं। अउर भौजी, मझिला छोटका कहाँ गई, नाई देखात ही? अरे भितरिये होइहैं बहिनी, कुल वहीं भितरे अपन होइहैं, कौनो काम धंधा करत होइहैं, चाहे लेटी बैठी होइहैं। अरे मझिली छोटकी, अरे हियाँ आओ रे, बड़की बहिनी आई ही, हियाँ आओ, ऐसे आओ। जिज्जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जिज्जी गोड़ लागित है। खुश रहा, खुश रहा, दूधो नहा, पूतो फलो। अउर जिज्जी का हाल है? फोनो नाई करी जिज्जी, आवे के रहा तब फोन कइ देती तो तोहरे भइया के स्टेशनिया पहुँचाई देतेन, अकेले चली आई हू। अरे फोन का करी, अपने घरे आवे के रहा चली आए, अपने घरे आए, कौन फोन करब हुए। तब अउर दीदी का हाल चाल? अउर जीजा नाई आए दीदी, अकेले चली आयु। अरे जीजा कवन मेर आवे, जीजा के कुल बहिनी लोगे आवत ही गजरा बान्हे, तब यही पाए नाई आया है। हाँ बहिनी, ठीक कहत हू भाई, रक्षाबंधन के त्योहार है तो रक्षाबंधन तो अपने भाई बहिन सब बान्हत हैं, तो बहिन लोग के तो भाई का बान्हे अइबे करिहैं, उ तो ठीक है बहिनी, नीक किहू तुहू चली आए अपने भइया के रक्षाबंधन बान्ह दियो। तो अइसन करो बहिनी, वो तोहार भइया आइ गए, नला पे हाथ गोड़ धोवत हैं, तो लिख लाओ प्लेट वेलेट, थाली वाली सजाओ, अउर अपने भइया के रक्षाबंधन बान्ह दियो। अई तोहरे सभे दोनों जनी ऐसे खड़ी ताकत हियो, अउर बहिनी आई ही कोई पानी धानी नाई लइके आई हैं, सभे खड़ी ताकत हियो। अरे हो देखो पनिया दिए भुलाए गवा गए, हाय लाइत है जिज्जी, लाइत है। हेलो जिज्जी, पनिया पिया है, तुम्हें खती बहुत बढ़िया छेना लइके आन है। जिज्जी मिठाई खा लियो, ये फ्रिज में के ठंडे पनिया लेके आए हैं, ठंडे ठंडे पानी पी लो, गर्मी लागत है, ठंडे पानी पियो। अब भौजी तनी जीव मा जीव भवा, पानी पियन मिठाई खायन बढ़िया, अब तनी जीव मा जीव भवा भौजी। हाँ बहिनी, प्यास का तो दिन है, प्यास तो लगे रहता है। ले जा मझिला छोटका एक उठा ले मिठाई पानी, उठा ले जाता उसी धरो बहिनी के आगे से, बहिनी पेन खाइन जौन पिए खा रहा। तब बहिनी बान्ह दियो गजरवा, अब टाइम होई गवा बान्हे वाला। अरे भौजी बान्ह देबै, अभी हम थकी हन आए न तना दूर से नी, और सोचन है कि आज बान्ह के रात रहबै हियाँ तोहरे सबके लगे। बहुत दिन होइ गए नाय रहन आप लोग के लगे रात, तो इसलिए आपसी तोहरे सबके लगे रात रहबै। तो संझा तलुक बान्ह देबे भौजी, काहे के परेशान ही? और जाई तनिक हम लेट जाई, आराम करी, बहुत हमार देहवा पिराए लागा। ठीक है बहिनी, जाओ, घर में बेटा बिछावा है, जाओ लेट जाओ, और अबे आराम करे तब बान्ह दियो। अब चली तनी लेटे के बहाना बनाई, तब अब्बे सबके में झगड़ा भिड़ाइत हन। अबहीं सभे इकट्ठा में ही, अभी तो कुछ चली ना हमार बानक। अब्बे जब सभे अलग अलग होइहैं, यहर वहर कौनो काम में बझिहैं सभे, तब सबका भरबे, तब बताइब इनके सबके हम झगड़ा लगाइब। झगड़ा लगाए बिना जाब ना आपसी हम। आपसी सबसे अलग अलग नेक लइके तब जाबे। हर बाजी यक्के में सभे दे दिया है, कहीं सबके होई गवा, हमार मिठई एकदम वो नहीं लौटत है। अब तनिक भर आराम कइली, तब देखी सभे का का करत ही। ई भौजी, तू अकेले किचनवा में काम करत हियो? ई तू बड़ी चढ़ी होई के हमेशा तुहिन किचनवा में काम करत हियो। और तोहरे दो दो ठो देवरान ही, तो वही नाय खाए के पानी करत ही, नाय बर्तन भाड़ा धोवत ही। भौजी, तुहिन जब हम आए थे तब तुहिन का देखे थे सब काम करत। तब क्यों हम आए रहेन, तब भौजी तुहिन का खाना पानी बनावे देखेन, और फिर आएन तब फिर तुहिन का देखेन कुल काम धंधा करत। और वही दू जनी अपने बेड पर सब आराम कर रही है। बताओ भौजी, तोहरे दो दो ठो देवरान और बैठी तू सब काम करत ही, हाँ? सरे सोचत है कि देवरानी आई है तो आराम मिली, हमरे भौजी तो कौनो आराम ही नाय लिखा है। अरे भौजी, तोहरे यस है जवन सब खियावत हियो। अरे हम तो हुए तो बाँट के ऐलान कर देत, हम तो ना निभाहित यही मेर के कि देवरानी घर में बैठी रहे, सुअवे खाए पी लिए और जेठानी चले सब काम करें। जाओ बड़की भौजी, तू कितना सिधवा है, यही मेर नाय करा जात है। देखो भौजी, बुरा ना माने, हम तोहरे सबके बीच में झगड़ा नाय लगाए थे। ई ना सोचे कि नंद आए हैं तो झगड़ा लगावत रही, हम झगड़ा नाय लगाए थन, लेकिन देखी थन जवन बताई थन, हमें सबका तो का जरूरत है, काहे कि हम सब नंदी नंदा हुए, आज आयन काल चली गए, ओकर कौन बात है, तोहरे सबका देवरान जेठान हुए इकट्ठा रहे के। लेकिन तो यह मेर का नाई करा जात है भौजी कि एक मनई सारा दिन कमावे करे और दू जनी परी सुआवे, मैं दू जनी कौनो काम नाई करत है, तुहिन सारा दिन सब काम करत हियो, और ऊपर से नहीं तोहार सब बुराइये बतवात ही हर बहर। हाय बहिनी, अरे बहिनी, तू तो हमार आँख खोल देहु। सही बात है रे हमार बहिनी, हमार नंद बड़ी नीक ही, ऐसे भगवान सबका नंद दिए। देखो कितना नीक अक्ल ज्ञान बतावत ही। और सही हमार देवरनी कौनो काम नाई करत ही, दिना भर कुल वह मोबाइल लिया देखत ही अपने बेड पर वलर वलर। और हम सारा दिन बर्तन माजी, खाना बनाई, झाड़ू पोछा सब काम हमें करी थन। अब हमहू न निभाहब। अब रुक जाए, हम बाँट के सबसे ऐलान कर देब, हम भैया ना रह पाएब, हमरे बस के ना है ई खियामा उठावे। हम तो अभी तक अखिया मूने रहे, नाई दे जनते ही ना रहन कुछ, हमार माई दीदी कुछ सिखैबे नाई किहिन नहा। अब हमार नंद आई ही, अब हमें सब बताए दिहिन, अब जान गेन। अब हमहू ना करब, बाँट के सब ऐलान हो जाब। रहे अपन अलगे रहे तो करिहैं, हम तो नाई करब। सबके कहूँ धरता खाए हन कि नौकर खाए हन सबके, नाई कुछ करब अब। अच्छा भौजी, हम जाइत हैं आराम करते, तनी हमार देह को बहुत पिरात है। अब बुरा ना माने बड़की भौजी, चली आराम करी। हम आराम करत हन, लेटी रहन, तब देखें तू किचनवा में खटरा पटरा करत है, तो हम कहें देखी के हुआ है। तो हम कहें दादा हमार बड़की भौजी इतना परेशान है, देखो सीन पसीना से भीजी हो। ठीक है बड़की भौजी, हम जाइत हैं, जस तू सोचे जस करे, हम जाइत हैं आराम करे। ठीक है बहिनी, जाओ आराम कर लियो। अब तो हमार अखिया खोलन दियो, अभी तक हम हैरान नहीं, नाय कुछ जान पावत रहन। अब हम सब नौकरानी बन के सब काम करत रहन, लेकिन अब नाय करब। अब हमें बताए दियो, भगवान तोहार लाख लाख शुक्र करें। अब हमें बताए दियो बहिनी, अब हम नाय करब कुछ काम। अब बाँट के हम ऐलान हो जाब, यकमन ना रहब, हमारा जीव कचाई गवा बहुत। चलो बहिनी, बड़की भौजी तो कान भरेन, अब चली मझिला कान भरी, एक जन से तो मिला बात। अरे मझिला, ई तू अकेले सब काम करत हियो? हाय रे हमार बाप, हुआ तोहार देवरान वल्ली ही घरम, और तोहार जेठानी हुआ बहरे बैठी पंचायत करत ही, और तू हियाँ अकेले सब झाड़ू पोछा करत हियो। आय, मने यह कुल कौनो नीक चीज हुए? अरे जिज्जी, तू लेटी रही हो, आराम करत रही हो, तब हियाँ का करे चली आए? जाओ, लेट जाओ, सो जाओ। अरे मझिला, कवन मेर के सोई जाई? बताओ, तू अतना काम करत ही, हमार तो जियरा घबरात है तुहें देख देख के। अतना सब काम अकेले करत ही, वही दू जनी बैठी ही, नाई कुछ करत ही। एक जनी तो मोबाइल लिहा रील बनावत ही, अउ बड़कनौ तो वहाँ दुआरा बैठी पंचायत करत ही। नाई कहती लाओ सबे हाली हाली हिल मिल के काम कराए ली वराए जाए, तब तुहें तो जैसे नौकरानी बनाए लिहिनी दोनों जनी। यही में नाई करा जात है। अब मझिला तोहरे ऐसा जौन निबाहत हिउ, अब हम तो ना निबाहे पाइत, हम तो बाट के ऐलान होइ जाइत। हम भैया अतना काम ना कर पइबे। हे नौकरानी सबके बनी रहबे, हम तो नाई करित हन कौनो अतना काम। एक एक काम सबे करिहें तो करब नाई, हम सबसे बाट के ऐलान रहित हन, हम नाई अतना करित हन। हे बहिनी, तू सही कहियो। अरे अभी तक तो हमार अखिये मूना रहा, हम कुछ जानी नाई पावत रहन, बौड़ैया बनी रहन। हाय, हमार नंद केतना नीक ही, भगवान ऐसे नंद सबका दिए। देखो केतना बढ़िया अक्किल ज्ञान बतावत ही। अब हम बौरही हन, देखो हम सबके नौकरानी बनी हन, सब काम करित हन। ये सब बैठी अपने घर में पंचायत करत ही, कोई पंचायत करे, कोई रील बनावे। अतने में सबके नौकरानिया हमहिन हन, अब हमहू ना करब। हम बाट के ऐलान हो जाओ दादा, हमरे बस के ना है सबके खेमा उठाए, हम ना कर पइबे। मझिला बुरा न माने, हम तोहर सबके बुराई ले कुछ नाई कहित हन। देखा, हम तोहर सबके नंद होई, आज आन काल चली जाबे, हमें कौन जरूरी झगड़ा लड़ाई लगावे बाजी? हम एक मेर के ना आए हैं झगड़ा लगावे वाली। हम यही कहते हैं कि सबे हिल मिल के काम करो, सबे एक एक काम कर लियो। अभी नाई कि एक मनई सारा दिन काम करा करे, दू जनी बैठी रहे। अरे कोई ना हो तब कहत कोई ना है भाई, अकेले का करी, तू करे खाए। और जब तीन तीन जनी घर में हो तो सभे करो, एक मनई काहे करे? ई नाई ठीक होत है। अरे नाही हमार जिज्जी, मने हम बुरा काहे मानब? अतना नीक हमें अक्किल ज्ञान बतावत हियो, अब हम काहे बुरा मानब? का करी, बचपना में हमार माई मर गई, हमें कुछ सिखैबे नाई करिन, तो हमार नंद तुहिन भला बताए दियो। बहुत भगवान के लाख लाख शुक्र है, भगवान तुहें लंबी उम्र दिए। अब हम सुधर गए, हमहू अब ना इनके सब कोई करब। अब हम बाँट लिया, बिना बाँटे हमरे नाई रहाइस है। हम तो बौड़ही रहन, जनते नाई रहन कुछ। चलो बहिनी, यारो काम होई गवा, दू जन का तो लगायन बझायन, अब तीसरे जन के बर जाइत है। हेलो, हाँ भैया, का हाल चाल है? सब ठीक बानी? अरे अम्मा सबे ठीक रहा थी, भौजी ठीक रहा थी, और कहा हाल चाल? सब भैया वैया ठीक रहत हैं बाबू? सब ठीक हैं? हमरो सबके ठीक है भैया। का करी, हमरे नंद आवत ही, फोन करे रही, त हमरे चिंटू के पापा कहत हैं कि तू ना जा अपने भैया के रक्षाबंधन बान्हे। तब भैया अब का करी, ना आए पइबे, हमें अबसी माफ कइ दियो, हम अबसी ना आए पइबे। और हमार नंद 3-4 साल के बाद महिया आवत ही रक्षाबंधन बान्हे। त इस भैया हम आए ना पइबे, कोई माख मलार ना किहो ना भैया। भैया हो, भौजी से बताए दिहो कि अबसी बहिनी ना आए पइहैं। और जब हमरे नंद चली जइहैं ना भैया, तब हम अइबे, टहर घूम जाबे, 2-4 रोज रहि जाबे, और का करी। अब अब्बे छोड़ के चली जाई, तब सभे आए कहिहैं कि नंदिया आए तो यहाँ चली गई। कहन ना कि एक्के रात भर के लिहा चलो बन्हाए लाओ रक्षाबंधनवा। तब नाई सुनत है भैया, का करी, मर्दे के आगे मेहरारून के कहाँ बात लागत है, नाई सुनत है हमार बतिया। और हमरे दोनों जेठानी ही, तो उनहू सबे नैहरे जाए तैयारी बनाए ही। तो भैया हम अकेले बचिन छोट हन, तो हम कैसे चली अइबे नंदियन का छोड़ के, हम आए ना पइबे। तो ये लिए भैया आपसे माफी चाहित हन। ठीक है भैया, रखित हन और का। छोटका, ई तू हियाँ अकेले सब काम करत हियो, हियाँ आयु टेबल ओबल साफ करत हियो, और वहीं दू जनी ऐसे ही बैठी ही, बड़का द्वारा बैठी ही, और मझिला अपने घर मा बैठी रील बनावत ही। त मने उन्हें सबका नाई कौनो काम करे के चाही, तू ही न अकेले कुल करत हियो। तू तो जैसे नौकरानी ही छोटका, तोहरे ऐसे जवन निबाहत हियो, हमरे सबे तो एक दिन न निबाह पाबे यही मियर का। अरे जिज्जी, तू लेटी रही, आराम करत रही, तो तू हियाँ कैसे आए गयू? अरे छोटका, का करी? अरे हम लेटी रहेन त हम कहेन देखी हमरे छोटका का करत ही, सबे हियाँ बैठी ही, छोटका देखात नाई ही। तब हियाँ तू अपने कामे में बिजी ही, टेबल ओबल साफ थी। अब हम तब की आएन त तुहें सब काम करते देखेन, अब की आएन त सब काम करते देखित हन। अरे छोट ही तो एकरे मतलब नाई कि घर के नौकरानी बन के रहा, एहमियन नाई रहा जात है। और उनहू सब के खतम नाई हुए चाही कि मने जेठानी हुए, तो कम से कम ये काम तो सबे कइ लिया करें। देवरानी का अकेले सब काम नाधे रहत ही, यही मेर कहूँ हुआ थी देवरान जेठान। हमरे सबके देवरान जेठान दादा यही मेर नाई करे, यही मेर करे तो एक दिन ना निभाए तोहरे घर आगतन। तोहरे घर तो दो जनी पसरी रहत ही यार बाहर, और तू ही सारा दिन काम करे, सारा दिन काम में लगी रहत ही। हमार जब से यही देखे थन। अरे का करी दीदी, सारा दिन हमही से सबे कमवा करावत ही, अपना सबे नाई करत ही कौनो काम। यही से मना नाई कहत, तो अभी तक बउरही रहन, कुछ जनते नाई रहन। और हमार नंद बहुत नीक ही, भगवान ऐसे सबका नंद दिए। देखो कितना नीक अक्ल ज्ञान दिया थी हमें। ऐसे बताओ तब तो नीके रहे। और अब हम दादा हम नौकरानी बन के ना रहीन। अच्छा छोटका, हम जाइत हन आए। चली रक्षाबंधन बांध दी भैया के रे, नहीं तो दूसरा टाइम लाग जाई। अब हम चलित हन। देखो हमरे बाती के बुरा माने छोटका। अब देखो हमार जौन फर्ज है, जौन समझाए दी हम तुहें, अब बाकी तहार सबके जिम्मेदारी, हम तो नंद हुई, आज हन काल चली जाबे, तुहें सबके इकट्ठा रहे के है। लेकिन यही में नाई कर जाते कि नौकरानी बन के रहो। एले तू होशियार होइ जा छोटका, अब यही में ना काम करो, अकेले ना करो। जब सभे करी हैं तब करे ना, तुहू बैठी रहो, नहीं बाँट के ऐलान हो जाओ, कुल से नीक बाँट लेबो तो अपन जौन मन कही तवन करे, नहीं लेटी बैठी कोई नहीं कहे वाला।